बिटिया तो हमार बहुत दिन रात सेवा करती है, भगवान ऐसा बिटिया सबका दे। हमार तो फर्ज है पापा। तो हमरो फर्ज है बिटिया कुछ। चला ठीक है। और स्कूल जाती है? हाँ पापा। ठीक है, जाए चाहे। कहो पंडित। हाँ पंडिताइन, बोला। अपने सेवा सत्कार करौबा कि कुछ देखबा वाल बा शादी ब्याह? अरे बिटिया यहीं तोहरो सेवा करती है, जब तक यहाँ तोहरो सेवा करही, हमरो करही। कुछ तोका चिंता फिकर है, बिटिया सयान हो गई है। कवन चिंता फिकर करे के जरूरत, बिटिया सयान होइ गए, घरे रोटी बनाए, तोहार सेवा करे, हमार सेवा करे, हम मंदिर में भगवान के सेवा करब। जुग जमाना देखते हुए बिटिया शादी करे लायक हो गई, ओकर शादी कई दा, अपने घरे जाए। शादी? हाँ। सयान होइ गए हमार बिट्टी, जरूर कहे कि हमका कोनो होश ही नहीं। ठीक है, अब कहत यहाँ पंडिताइन, अच्छा ई बतावा, कितना खर्चा लग जाए शादी ब्याह में? जौन लागे लाख, 1 लाख रुपया। हाँ, लाख 1.5 लाख से कम तो शादी का करबा, कोनो उ थोड़े ना करबा। बा तो मंदिरे के सहारा हमरे पास। देखा पंडिताइन, अब संझा होई, जब खाना पीना खाइन ले है यही, हैं? अब चली मंदिर में अपने स्थान पर चली, हुआँ से ओकर साफ सफाई कई के, आरती उरती कई के, अब वहीं सोई जाब हम। तो सबेरे ओकरे विषय में विचार कीन जाए, ठीक है? चला। अच्छा बिटिया, हाँ पापा। तू आपन, तू सबे आराम करत जा, अपने अम्मा का खाना वाना दई दू। पंडिताइन चिंता जी करू, सबेरे आए के एकरे विषय में बात करब। ठीक है। हाँ, हाँ बताई, पंडिताइन तो अच्छा झमेला डाल दीन हमरे ऊपर। जय भोले बाबा, जय बजरंग बली, जय भोले बाबा। जय हो बजरंग बली, भोले बाबा की जय। जय हो भोले बाबा, जय हो बजरंग बली, महावीर स्वामी महाराज। पंडिताइन त हमरे ऊपर कहि देहे हैं बिटिया के बियाह करे के। अब आई आप ही सबके सहारा, और केहू के ना आई। अब चलता ही सोवे आराम से, सवेरे सोचब का करे के है। आप सोचिए, हमका ना सोचे के। अब आप आराम करें महाराज, अब हमहू चली तनी के आराम करी। अब जाने भोले बाबा, अब चलता ही सोवई। जय राम महाजन। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। का रेट गेहुआ बा? गेहुआ? हाँ। केतना लेबे बचवा? अरे, 1.5 कुंटल चाहत रहा दादा। 1.5 कुंटल? हाँ। भैया, जनते यह रेट का चलत है? हाँ महाजन, बताउबा। 20 रुपया किलो बा। महाजन, कुछ सस्ता करते हैं। सस्ते तो बतावत है भैया। महाजन, बड़ा महंगा है। अच्छा, चला ठीक है, तोहरे लिए ना 15 रुपया किलो लग जाए। बस? बस, ऐसे ज्यादा कम ना हो पाए। चावल ओवल का रेट है महाजन? चावल के रेट जनते ही है, बहुत हाई है। महीनका लेबे कि मोटका? महीनका वाला महाजन। जाने भैया? हाँ महाजन। 26 रुपया महीनका चलत बस सोना में। हाँ। अच्छा। और तोहरे लिए भाई साहब 25 रुपया किलो लग जाए बस। महाजन, गंगा कावेरी हमका चाहत रहा। अच्छा है, जवन कावेरी लेबे, रेटा उहई है। चलो ठीक है। हाँ। तो कब पहुँचौबे फिर? अरे चला है, घरे ही ले लेहा भैया। महाजन, पहुँचाए देता थोड़ा, हमहू काम धंधा चला जाई थी ना। मलकिन रही घर? हाँ, मलकिन रही। चला ठीक है। चला ठीक है, जय राम महाजन। जय राम, जय राम। महाजन, जय राम। जय राम बचवा, जय राम। चाउर कितने में है? चाउर? हाँ। 30 रुपया किलो है बचवा। और सस्ता नहीं है? सस्ता? हाँ। अरे यार, तू चाउर खरीदे या यार भाव ले आई है? अरे महाजन, चाउर ही खरीदे का है। 30 रुपया है रेटा, 28 रुपया में लग जाए। अरे गरीब है महाजन। गरीब हा तो हम का करी, खाबै जिन करा। अरे महाजन, कुछ तो दया करा। चला ठीक है, तोहरे लगे 24 रुपया किलो लग जाए बस। कल आई आप हियाँ? हाँ, हाँ, आ गया बचवा। हाँ, जा। लेकिन दे के सारेन के दुनिया के भाव आई यहाँ पूछे। बतावा। अरे भगवान, लागत मौसम खराब होए का, आंधी पानी चलत है। यहीं चली मंदिरिया में सोहताई लेई तो, नाही तो बहिन का कहा तुम भीग जाबे। अरे राम। अरे, लागत महाराजो ही लेटा हुई का? लेटा रहा, लेटा रहा। मौसमवा त जना निकरे कौनो चांस ही नाही देखाता है। हमरे सेठाइनो हमार इंतजार करत होइहीं। का करी राम, जल्दी निकरते। हे भगवान, हे इंद्र महाराज, जल्दी निकरा, बरस के हटा हियाँ से। का हो शंकर भगवान? हाँ बजरंग बली, बोलो। अब लागत हमार तोहार पूजा पाठ, सेवा सदा केहू करे ओरे ना। काहे? अरे देखा था, पंडितवा जवन है, बिटिया सियान होइ गई बा। हाँ। पंडितनिया रोज हमका ताना मारत रहत है कि जब देखा मंदिर में शंकर भगवान बजरंग सेवा करत रहबा। अच्छा। अब बिटिया सियान होइ गई बा, एक शादी ब्याह होए कि ना होए? आ इनका परदेस भेजत दिया है। अगर ये पंडित परदेस चला जाएगी, हाँ, तब के यहाँ पूजा पाठ करे। तब तो बड़ा गड़बड़ हो गया है वो। देखा, हमार कहा माना। हाँ। तो पंडित के 50,000 तू, तो 50,000 हम। हाँ, बिटिया के शादी कर ले। बिटिया शादी कर ले, अब पंडित ही रही, कहूँ जइहीं वही ना। अबे पंडितवा रुकबे के ना, चला जाए हो। हाँ? ना, ना, पंडित भाई, हमका तोका कुछ तो करे के परबे करे। हाँ। और ना होए फिर ऐसे हम तो मंदिर में बंद पड़ा रहा। हाँ, सेवा सत्कार तू न करे। तब? कोनो चलो ना, यहाँ पंडित करिए ना, पंडित चला जाइए तो। हाँ, के बोलत है? पंडितो तो सोवत है। शंकर भगवान हनुमान जी के नाम लेत, कहूँ मंदिर में से आवाजिया ना आवा। अरे हाँ, होई तो दरवाजवा खुला है। लागत भगवान ही बोलत है। लागत पंडित जी फिर ये में 1 लाख रुपया लइ ले। हमका कुछ करे के पड़े। सबेरे हम पंडित के नेवता देई आ बोलाई, तबे जुगाड़ करी। नाहीं तो पंडित फिर लइ जाई पैसा। भगवान अब निकल गए, अब हम चली ना, आज बहुत देर हो गई। मजे के देर होइ गया। चली, सेठनिया हमार इंतजार करत हो। सेठाइन, अरे सेठाइन। कावा चिल्लात हा? अरे बहरे अब तू भैया। का बहरे आया? आधी रात किया है बहरे आवा। आए, दनवा उनवा उतरवाई ल्या। कब से खाना बनाए के लखत है, आधी रात में है, दनवा उतरवाई ल्या। कहाँ रहे हमले? बरसत रहन पानी ओनी, जानत हूँ कि नाई? तो ओसी पहले कहाँ रहा हा? मंदिरी में रहे, सामान उतरवावा। पकड़ा बोरा। अरे बाप रे। हाँ, भाई। अरे, ए सेठाइन, हियाँ आवा, हियाँ आवा। बोला। जानता हूँ? हाँ, बताओ। आज हम बहुत खुश है भैया। काहे बरे? हाँ? काहे? अरे, आज हम जानती हो काहे देर होइ गया? हाँ, बताओ। आवत रहे बाजारी से। अब बड़ा जोर आन्ही पानी आवे लाग। हाँ, तब? आ जवन पराने पुरवा में मंदिरिया है, हाँ। पंडितवा जवन बाटा है, हाँ, जानते, जानते। उही ने ना भैया, मंदिरिया में बैठ गए हम छहाय करे। हाँ। आ उही पंडितवा के भगवान ना स्वयं बजरंग बली और शंकर जी, हाँ। 50-50 हजार रुपया दुन्नो जने देत हैं। अच्छा। हाँ। अच्छा। अब हमका कुछ करे के पड़े। ऐसा करा, तू जा घरे में, हाँ, खाना पीने की व्यवस्था करा। हम कुछ सोचत है। ठीक है। जा, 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 जा भाई। ऐसा करी, पंडितवा का हम बोलाई अपने घरे, ओका नेवता देई। आ नेवता देई, आ ओकरे बाद मंदिर में जाई हम सोई। हम सोई, आ ओकरे बाद का कहा थी, ओका कुछ लालच देई, पैसा कौड़ी थोड़ बहुत, आ पूरा माल हम हड़प ली। यही सही रहे। अब चली सोवई, सबेरे हम पंडित के बोलाऊ, तब जुगाड़ बैठे। अरे महाराज, यहाँ हो? अरे हम सेठ हई भैया। अच्छा, अच्छा। लिया, या बिटिया। हाँ बिटिया, बाबू अहाँ तोहार? हाँ पापा हैं। और सेठ, बैठा। ठीक बा। जय श्री राम। लागी पंडित। जय श्री राम। बैठा। और का हाल है? ठीक बा, ठीक बा। बस तोहरे लगे आए हैं। हाँ, बोलें। का होत बा? का होत बा, बस हमार काम यही बा कि सुबह घरे, घरे से सवेरे मंदिर, मंदिर से सवेरे घरे, यही बा। बस ऊपर वाला श्री हनुमान जी और शंकर जी के भक्त अही, उन्हीं के पूजा पाठ में लगा रही। हाँ पंडित, एका तो सब जानत हैं, पूरा दुनिया जहान जानत है। बस। बिटिया त सयान होइ गई है तोहार। हाँ भैया, इनहीं के देव हेरत है, कहूँ लड़किया उड़किया मिल जाए तो बियाह शादी कइ देई। हाँ, हाँ। ऐसा करा। हाँ। आज चलते हमरे संझा की खाना, नेवता तोहई देते हैं। अरे खाए कुछ फाने यहाँ का? कुछ फाने ना, ये बस हमारा प्रेम व्यवहार यार, बस। कब क्या? आए, आज संझवा की। संझवा की? हाँ। चला ठीक है। अउबे ना महाराज? विचार तो ना ही रहा, खाना वाना घरे बन गया रहा। अरे पंडित जी, अउबे जान ला कि हमार भाग्य लौट गया है। तोहका सवेरे बतावे के रहा, हम खाना दोपहरे खाए लेहे। अरे दोपहरे खा लिया, संझवा के हम नेवता देत ही। अरे भाई, तब तोहका के नेवता दे के सवेरे दे के चाहत रहा। आ जाया। चला आ जा भाई दुआरे। अउबे ना? हाँ। अच्छा पंडित, हम चलत हैं। अच्छा, चला। बालाजी। जियत रहा, जियत रहा। ए पंडिताई। बोला। ये बैठा, बैठा, बैठा। बैठा। अच्छा, बैठा। बैठ बेटी। ऐसा है, ये बहुत कंजूस बा, एक दमड़ी कहूँ खर्च नहीं करत। ऐसा है, नून खाए के पानी पियत। ऐसा है, आज एकरे खिया नेवता खाए जाब जरूर। खैर, कही तो देहे ओसी कि हम दोपहरे खाए लेहे, वही सवेरे चाय पानी करे यही। अब अभी का खाना ना खाओ, ठीक है? ठीक है। हाँ, अब खाना वाना तू सबे अपन खाए लेहे, जौन बचा रहे सवेरे खाए लेहे। अब जात ही सवेरे भरे का, अब पहिले से जाब, सवेरे भरे का हिसाब किताब कई के तब आउब, ठीक है? ठीक। जा हमार लोटा लेता आवा, हम चलता ही। जा बिटिया, हमार लोटवा लेता आओ। जा फिर। हाँ। आवा। बैठा, बैठा, हाँ, बैठा, बैठा। सेठ जी, भोजन आइ गए? हाँ, हाँ। चल। सेठानी, घी ऊ बा? सब मिक्स है में। चला, ठीक है। महाराज, खाना निक रहन? अरे जजमान, बहुत संतुष्टि मिल गई। तोहरे खिया का भोजन बहुत बढ़िया रहा। सेठ जी, हाँ। बहुत संतुष्टि मिल गई भोजन कई के। अब आत्मा हमार बहुत संतुष्ट बा। ठीक रहा जवन ना? मांगे के होए आशीर्वाद, हाथ धोई ले तो दे। हाँ, हाँ, धोई के आवा। ठीक है। भोजन तो बहुत बढ़िया रहा। बनिया कंजूस बा जरूर कह के, लेकिन खाना बहुत बढ़िया बनवाए, पेट भर के खाए। महाजन, आज बहुत आनंद मिला। हाँ। आवा, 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 आवा महाराज। अब बोला, का आशीर्वाद देई तोहका? महाराज, तोसे एक ही विनती रहन हमार। हाँ, बोला बा जजमान, का विनती बा? यह कि आज तू मंदिरी में जिन लेटे। काहे? यहाँ से हाँ। कि बहुत तू भगवान के सेवा कइ चुका है। अरे, तो हमार कर्तव्य सेवा करे के। नाही, सुनत पहले। आज हम हुआँ लेटे चाही थी, हमरे मन के तबे शांति होई जा। देखा जजमान, ई हमार काम आ, पूजा पाठ करी, उनकर सेवा करी। आपका जा बनिया के काम तो बनिया ही के काम करें, हमार जवन बा हमका करे। ई तो सही आटे, लेकिन आज रतिये भरे के बात बा। आज हम अगर इतना कई देबे त जान ले कि फिर हमका आशीर्वाद दे दिहे। देखा बा जजमान। बोला। हम माना बोलब ना, हम रोज सोइत है उनके शंकर जी भगवान के लगे। हाँ, हाँ। अब उनकर अधर हम छोड़ब ना। अरे फिर भी जान ले पंडित जी, अगर तू लेट जाबे घरे ना, हमका मंदिरिया में सोवे देबे, जान ले कि हमार तू इच्छा पूरी कइ दे। हम कैसे कह देई? ऐसा करा, हम बतावत ही। 50 होइ गया। ऐसा करा, हला, हम दक्षिणा देते हैं। दक्षिणा? हाँ, हाँ। ठीक है। ई 50,000 है। 50,000? हाँ। 50,000? हाँ, पंडित जी, काहे चौंकत हा, 50,000 है। जजमान, हमका बड़ा धर्म संकट में डाल देहे। सुना, हम बतावत ही। हाँ। ई तोहका ना देत ही। हाँ। बिटिया का हम शादी बरे देत ही। अच्छा। हाँ, हाँ। चला, जैसे हमार बिटिया वैसे तोहार बिटिया। आए पंडित जी, यही बरे जान लिया कि अब जा, जा पंडित जी। ठीक है जजमान, खुश रहा। घरन में सोया, आज हम मंदिर जाब सोए। ठीक है, अब जा। हाँ, जा, जा। जा पंडित, ऐसन फालतू में 50,000 थोड़ी न देहे ही। 50,000 देहे है, तुहैं 1 लाख रुपया हम वसूला मंदिर से, समझ्या? जा।